रोली कहत है ना, ई मास्क हम फॉरेन से मंगाए रहे। ई जवन है ना, ई माइक हवई। एका लगाए के सर्दी गरिएबू ना, अवजिए ना आए। ले। ए सर्दी। अरे, दे गरियाई ना। हम गरिया, लगाओ। ये सही में ना? हाँ, एकदम। ये नहीं गरियाऊ ना सुनाए ना। हाँ, ऐसे कम कर लियो। पहले का सर्दी तब ऐसे वॉल्यूम कम कर लियो। ये कम होता। हाँ, तब अंदर ही आवाज। ए सर्दी, तू चूतिया है ना, दिखे गाड़ू भौकाल मारत है, ये करियाऊ नहीं त मेहर पटावत है, मैडम जी के पटाए है, जनती नाहीं क्या? सर जी पढ़ावत रहे, अच्छा लाग है। का बोलू है? ए? ए, नहीं, सर जी, नहीं, सर जी। कैसन छतरी उतरी लिया है? गरमत रहा मन। अरे वाह, सर जी। तोहर बाबू के स्कूल है जाना। सर जी अबही आए नाहीं हन, तब से रुके बैठ के खाई लेई। तोहर बाबू के स्कूल रहा का? गुलाब मऊ लिया है, खाई ली का तनी से। आ चला, बड़ा चला। आया, खाई लेबा। वाह रे वाह। तोरे घरे वाले खाना नाहीं देते न का? कैसे हमसे खाई का, ऐसे तोरी के लिए नाहीं। हम ही ना ललचावे बिदाई है। नाहीं, हम का करे, हम पता बा? अटक जाब कुर्सी में, जिन बोले। खाए खाए उठा जल्दी से। नाहीं, लेट होत जा रहे पेट घरे। पिराए। हाँ, का बोले? अब ना पिराए जा। वैसे थोड़ा कुछ होता। हमरे घरे लेट होत रहे, तो हम सोचे ले चली, मम्मी कहे, "तू यार ललचता, ये निक नाहीं लगता ही।" तो का लइका आइ गए? हाँ। हम तो निस खाए रहे। ले, कहाँ बैठबू? चिया रहत हऊ। ई छाता होता लइका आई है। ये पढ़ाई आई। और यहाँ बैठे तो जम छत वाला चीज बगल कइ देना। बंद कइ नाहीं पावत है रे। हमें खोले ही आवत, बंद करे नाहीं आवत। खाए आवत है तो और ऊ नाहीं करे आवत। बात ई हवे ना कि मम्मी हमार फीस बहुत ज्यादा देती नहीं, नाते हम यही हुड़दंगाई मचाई थे। अच्छा। तोहरा हुए तो हम मम्मी का फीस ज्यादा दें। हम बतीर हई, दुई जने के फीस काहे के देई? तू मोट के हो, दुई जने के फीस देत हू। ई कौन बात भाई? तब अबे का? वही दिन में चढ़ गई ऐसे है। केहू थोड़ो फीस देत है एक्स्ट्रा। जब दुई जने के लेत हू जगह, तब दुई जने के फीसो देत हू ना। या? बगल हवा में बैठे गए। कहाँ बगल होई? ई अब दिवाली में चिपक जा, बैठ जाबू त। अरे, इसको जगह दे दे हर जगह वहीं बजा, वहीं चिलक लगे। हम आगे वाली सीट हमार बुक रहत है। बैठा आगे। वह दिनवा चढ़ गए रहे, अतड़िया ऐसे ऐसे करतरा भुला गया का? हे यार, बहुत तक पिराता हूँ हमार। पिराता तब रच के बगल हो, नहीं तब वहाँ चढ़ जब टूट गया, चला बगल हुआ। यहीं बैठबू ना? यहीं हो रही। ले बैठ। सर जी वहाँ आवत होई हैं। वाह, आवत है, जा। देखात है। अरे सर जी आवत है यार खनवा। हे, हम कैसे बैठी, टंगिया कहाँ फैलाई? जल्दी जल्दी खाई ले, सर जी आवत है यार। जी बाप रे। हे सर जी आए गए ना। क्या जी, आप लोग क्या कर रहे हो? Good morning sir. ये सब का हो? कहते हैं ना, मेरे बाबू का स्कूल है। मेरे बाबू का स्कूल हो? हाँ, बैठा, बैठा सर जी, बैठ के तब इनका ये छाता होता है? खुले नहीं खवाई। बैठ जा, बैठ जा। मतलब भाई, हटाओ इसको। कहते हैं हम तो, कहते हैं वो फेंक दे बाहर वहाँ। ए सर जी, सॉरी सर जी। पहले खा ले, फिर सॉरी बोलू। ए, घरे से खाए के आज आए नहीं रहे, अब निमोनिया धइले रहा हमें, तो मम्मी कहे खाए पिए ध्यान दे रहे छी। हाँ, निमोनिया धरे खाए पिए ध्यान देवा, सही बात। पर पेचिस पड़त रहा, दुबराई गए रहे सर जी, खा दे रहे। सर जी, लेबा? तू खा ले, तू खा ले। प्रसाद देत हूँ, लेबा। वो प्रसाद देत। तो सर जी, खावा, खावा, हम आवा खाएंगे। पहले खाए तब बोला, समझ में नहीं आवता। कहाँ खाए तू? वहाँ थूक दीन जी मुँह पे। आवा खाए। जी ना आवा। हिल के बैठ यार। का बताई सर जी, का है एडमिशन दे दिए। बहुत बदमाश लड़की भी आटे यार। बहुत। सब जने एक डांस वांस करवावत हैं। अरे भाई रे, मार को। अरे सॉरी, हम ना ई रोवत रहा, हम पानी भुलाई गे रहे, ले ही आए रहे, जा रोवत रहा। साला, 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 साला लगे मूर्ति बताई, साला के डंडा लिया देखे, ये देखे। का सैलाई ले? दुई टुकड़ा ना आए बची के। जैसे लाग ना सर जी, वैसे बहुत बड़ा भूकंप हमरे अकेले के ऊपर गिर गए। हे, आइ गई मोटका। हट जाइए ऐसे। हटा बगल हुआ यार। अरे, ओकर कापी देखत है, बहुत गर्मी लागत है तो बाहर निकल जाए। वहीं होरी खड़ा हो जा, वहीं होरी, वहीं होरी जा। यार, आवा यार। हवा लागे दे। एक थरिया खा ले ने, गर्म पाई करे बने। मम्मी फोनवा लगाई दी। 5, 3, 8, 9, 12, 18। यार मम्मी तोहे कह रहे आठ नौ रोटी भेजू, दूध भेजे रहू। और सर जी हमें तीन दाएं मारेन हैं। फीस जिन देहु यहाँ दाएं, सर जी तीन दाएं मारेन हैं। और जो रोहिता नाई होए बगलिया बैठा था, वो हमें यहाँ दबाई दे रहा, हमार गोड़ टूट गया। तो हम तो मारे रहे। अरे हमारे मम्मी, सर जी फिर मारा था। कब रे, कब हमार तो गोड़ तोड़े? मार गोड़ तोड़ दे ना, मोबाइल लेके आवत हईन। फेंक दे ओकर हर। त हम तोहरे ऊपर गिरे है, त हमहू के त लाग है। गौक लाग है, हमार टूट गया हड्डी। हम जहाँ सही रास्ता पूरा साफ रखा करा। वाह, ऊख लग गया रोवता। ओकरे कैसे लग गए? तो नौकर हन का? कैसे लग गया, बताई दे रे। चढ़ी गए ओकरे ऊपरा, ओकर हड्डी छड्डी सरक गए हर। अपने मम्मी के देख आदमी रख दे, तो बजे साफ कर दे। हड्डी ये कहाँ सरका ले जाई, दे दे कुकुर खाए ले हमार। तू ही खाए ले, तू तो ही कम पड़ा था। कुकुरे से अपने जुआड़ में भाई की, क्यों कुकुर नाम लेता है? नहीं जाए खाए वाला खाए लेके। लडो लाए दे रच के। माया बता। हाँ, सर जी। काय फाड़ दियो? हला, हला, हला। चिपक गा, हला, हला। हमार बार गन बेना। कुर्सी कम नाई है। अरे सर जी, का बताई? एक दाईं और मार दो सर जी। बात और दूध है उनका बाबू। भले लात खाए है तो। जरा तुम बताओ ना। नौटंकी क्लास करे है। पहाड़ है, पहाड़ है नौटंकी के। ए सर जी, आई मोबाइल एक लकिए बतावा, लूडो उडो बा, खेल जाए लूडो, चला खेल जाए ना। हम ना खेलब। ए तो दोस्त हम है। पहाड़े वहाड़े साथे ना खेले, बस। तू ये पढ़े आए हो, मोबाइल ला खुलवाए हो। अबे होमवर्क दिखाओ ना, बोलू कॉपी घरे छोड़ गवा बाटे। खाए बजे थारी उठा के ले चली आवे पूरी। अरे सर जी, इनका बैगो तो कनी चेक कर लिया। तोसे पूछे हम, तू शांत रहा। नहीं, जैसे बतावत है, किताब उताब ना लिया दे। कॉपी ना लिया हो ना? खड़ी हो मुर्गा बना। तो ऐसे ना मनबू, खड़ी हो। तो कान पकड़ मुर्गा बना। ई कैसे? ई कैसे? ई तो हाथी है, मुर्गा बना। मुर्गा नाई बन पाई। बन पाऊबो। बना। कौन जानवर बन ले तू? कुकड़ू कू, कुकड़ू कू। बोले ना के है, हम बने के है। ऐसे ना है, हाथ डाल के ऐसे। हाँ। हाँ। अरे, हमार कनवा नाई पहुँचता। कैसे पहुँचे? और नीचे मुड़। आय माय। थोड़ा सा मार आइन, रोवत है आइन। माफ कर दे सर। अरे, कह जाए सॉरी। ऐसे ही कहे हो तो मुर्गा बन जाए तो हो, हमें उल्टा वही लगा। तो इतना खाए ले थूक, मतलब मुर्गा ना बन पावत हो। आज तोहार कुल सच्चाई बताए देब हम। सर जी ना नदी किनारे हाथी की सवारी देती हैं 10-10 रुपये बैठाए के। हाँ, कुल बताओ इनका। कहिए रे, हाथी बनी रहे हम। हाथी बन के चलो 10 रुपया सवारी करे। तो बने जरूरत ना है, तू हाथी हबे क्यों? तुझ मुर्गा जिन बनावे नहीं जाए दे। एक्टिंग के पहाड़ है इन्हें। सब जने हमार बेइज्जती करत है। अबे वही दिन में धोए रहे थे, सुधरे ना आई। अब हर रगड़ दे, गुस्सा लगाउबे हमें ते। का रगड़ देबू? नौटंकी चलत काहे है? कहे करे बदे, लिखे बदे? 10 जी पसीना हो तो गमछा दा अपन तो हो। गन्ना थला अपन दई ले। तो के गैस तो ले बदे? हाँ। निकाला अपन कॉपी निकाला तो। सर जी, कलवा वाला। का? जोर से बोला। कल्ला। जब देखा तब तोहरे कल्ला ही लागत है। सबेरे ना करे रहा का कल्ला? काहे के? सर जी, आ जाना, जिन जाए दे। ए जा को लग बहाने जाए पूजवा से बतियात हन। मारे पलवा यार, पलवा दे हमार। तू सब हमरे पल्ले के इतना। तो हाँ, यही टाइम कोलवा लागत है, सवेरे ना गई पा है। चला जाए ना भाई, क्लास खत्म हो तब जा बैठे। अरे मोरे माई। कितना मजा आई, पूरा गैस निकल गई। सर जी, मुरई के पराठा खाए क्या आपका? ना तो का खाए रहे रे? तू बस ये उठा रहा करने का खाए ले। तै सरा सरा खाबे करत है, तोरे हमरे घरे वाले देख ताजा देत हैं। सरा सरा खाए के आवत है। पहले बताया तो इन छोड़ दे इतना तो हाथ। रोली कहत है ना, ई मास्क हम फॉरेन से मंगाए रहे। ई जवन है ना, ई माइक हवई। एका लगाए के सर जी गरिएबू ने, आवाजिए ना आए। ले। ए सर जी। तगड़ी, ये गरियाई ना। हम गरियावे, एक जरा के सुनाए ना दी। ये सही में ना? हाँ, एकदम। ये नहीं गरियाऊ ना सुनाए ना। हाँ, ऐसे कम कर लियो। पहले का सर जी, तब ऐसे वॉल्यूम कम कर लियो। ये कम होता। हाँ, तब अंदर ही आवाज। ए सर जी, तू चूतिया है ना, दिखे गाड़ू भौकाल मारत है, ये करियाऊ नहीं त मेहर पटावत है, मैडम जी के पटाए है, जनती नहीं क्या? सर जी पढ़ावत रहे, अच्छा लागे। का बोलू है? ए, नहीं सर जी, नहीं सर जी, नहीं सर जी। डंडा का? ले, ये क्या में हाथ है? बोलो। अब इनको करना है। मरवा दे हमका कुकुर नदी के गाड़ू। जा, आजू से लड़ाई ना, जा। जा मत आओ, जा। तो करे सीरियस बोला। यार, बहुत बदमाश लड़की, केकरे घरे खाई? I don't know. मतलब, लात खाए के बाद अंग्रेजी आवे लगत का? या।